ओहो, अरे जानेमन, तुहैं यहै मिला रहा गावै खरती? कौनो जरूरी है कि खटिया पा सूता जाए गमछा बिछाए के? बताओ हमें, हम जानत रहेन, लेकिन हम कहि नाई पाएन रहा कि तू इहै गाना गइबो, लेकिन हमें पूरा विश्वास रहा कि आज तोहरे मन मा इहै गाना आई। अरे तब मने हाँ, और काव कही, हैं? काव कही? छोड़त हो हमें कि नाई? अबे केहू आए जाइए खरिहनवा मा, तो कही काव? देख के तो वैसे मुड़वा नीचे कैली। अच्छा, कहूँ तोहार मेहररुआ आए जाए, तो और बवाल खड़ा हो जाए। छोड़त हो हमें, छोड़ो, छोड़ो, यही लागे, छोड़ो। ओहो, अरे करेजा, कुछ सबर करा जात है दादा। खरियाने मा आयु है, तो का करे खरती? घूमे टहरे ना, मौज करे ना, तो काहे डराते हियो? जब प्यार किहे हियो, तो डर कौने बाती है? जैसे गाना गावा है, जब प्यार किया तो डरना क्या, तो वैसे तोहार हाल है। अरे हाँ बनवारी, उ तो सही बात है, लेकिन गउँवा समाज के तो डराए के परत है। अभी खुल्ली में खुल्ला नाई भयन है, तो केतना बदनामी होई। अम्मा, आज बप्पा के कूट दियो, कूट दियो, जैसे मशीनिया में धनवा नाई कूटत, वही नियर के कूट दियो। तब्बे यह बेटी चोदे दिमाग ठिकाने लागी। मने बताओ, लड़का नाई जाने लायक के है। अरे बनवरिया, ये बनवरिया रही जरी पूत, तोका भगवती माई लूट के लइके जाए। ई का करत हस रे? हैं? का करत हस? कवन देवी माई हुए? कवन देवी माई हुए मिली ही तोका? हैं? अरे बाप, अरे दादा, आई गई मोटकी, आई गई मोटकी। अब तो हमरे जीव के फांसी होई गए, होई गए फांसी। कुल तोहार लागे ललिका। हमार का लागे रे बनवरिया रही जरी पुतवा? हैं? हमार का लागे? हम तो आइन रहा अपन धान रखावे। बताओ, हम तो धान रखावे आइन रहा। हम कहूँ जानत रहन कि तै अइबे हमरे खरिहनवा मा? बताओ, कूटा जाते तो बढ़िया रहत। रही जरी पुतऊ, बहुत नीक लागत है। अनेक बहिन बिटिया ताकत, अपन बहिन बिटिया नहीं देख पावत रही कि अपन बहिन बिटिया देख ली। उठाओ मम्मी, लठिया उठाओ। मम्मी, ए मम्मी, उठाओ लठिया, काहे देर किहे? मार बनवरिया रहे सारे के। ई सारे बहुत कसुआई दिहिस है। या तो घर में रहबे करी, या तो घर छोड़ के जाबे करी। नवा नवा माई बिछे। बहुत नवा नवा माई बिछ के लेके आई। नहीं अम्मा? हाँ जीजी, हाँ, मारो करहिया पा एक सोटा खींच के। अब देखो छन मनाई के उठ के भागत है वहाँ से कि नाई भागत है। मने बताओ, यही बलावत ही टर टर। तवने सुनत नाई है कि सुन लिया। ले, देख ले बनवरिया, आज फैसला होई के रही, और आज फैसला नाई किहे, तो ठीकौ नाई खाई। हाँ, हाँ, आज फैसला होई के रही। बताओ ते मोटकी, काउ कहा चाहत हिस? बताओ। बनवरिया, तै हम्मे लइके रहा चाहत है कि अपने नौकी माई क लइके रहा चाहत है? हैं? बताओ, बताओ, कौने माई क लइके रहबे? हैं? कौने माई क लइके रहबे? दही जरी पुतऊ, तोहार खटिया जाए। मोटकी, एक बात हमरो कान खोल के सुन ले, ठीक है? और ज्यादा भूक ना कुकुरवन खात, जैसे कुकुरवा भूकत हैं। देख मोटकी, तोसे हम बियाह भले किहे हैं, कई लिहन है बियाह, लेकिन खटिया के सुख नाई मिला है कि खटिया के सुख मिला हुए, ठीक? अब आगे तय सोच ले, सोच ले तय आगे। हाँ बनवारी, तो तू सही है कहत हौ, लेकिन जब तू कहत हौ कि खटियवा के सुखा नाई मिला है, तो कलवा कहाँ से आवा? हैं? आसमान से टपका है कि धरती फाड़ के निकरा है? बताओ, बताओ हम्मे, कहाँ से आवा कलवा? हे सुनो, ज्यादा गिबिर गिबिर बात ना खेलो, समझियो? गिबिर गिबिर खेलावे तोहरे बहुत ही आवत है। बियाह कइ लिहन रहा खाली अपने दादा माई के जबरदस्ती के नाते, नाही तो हम तुहें वैसे मोट कन हाथी देख के और पीछे भागत रहेन कि दादा मोट के हाथी घतिन ही हम एसे बियाह नाई करब। लेकिन का करी, हमार दादा माई बताइन कि हम दहेज पहिले ले चुकेन है, यही के नाते मजबूरी खाल मा हमें बियाह करे के पड़ा है, ठीक है? और जतना जतना हम्मे सुख मिला है, उतना यसे मिला है, ठीक है? तुहसे नाई मिला है कि तुहसे सुख मिला हुए। अरे जीजी, जीजी हो, अब तो बड़े जने तुहें बहुत संकोच में छोड़ दिहिन दादा। का करबो, कवन फैसला लेबो? बड़े जने क अपनी अइबो कि छोड़बो? कुछ नाई दखिनहा, हमरो माई पैसा दिहिन ही, हमरो दादा पैसा दिहिन ही। यन्हा दहिजरी पुतऊ, दहिजरी पुतऊ के लात मार के छोड़ दियब। यनके असस 72 जने मिली हैं, ठीक है? ई नाई है कि नाई मिली हैं। जब यही घूमे के जानत हैं दूसरे के मेहरारू के साथे, मने बताओ ले हाल, चार चार लड़के के महतारी ही बेचारी, तवन ओकरे पीछे फिदा होई के घूमत है। अब एका का करी हम? अरे जीजी, का करबो, सबर करो, जाओ अपन नाई है 2-4 साल नैहरवे में रहो, और का, भैया भतीजक लगे कुछ, भैया भतीजक लगे कुछ, अपने घरे ऐसे जिंदगी काट लियो जीजी। का करबो, जब पगलाइ गए बड़े जने, उनके पीछे दीवाना है, कवन मान के सुन्ना रही? बताओ, कहाँ तू ही, कहाँ वही ही, लेकिन दीवाना बन के घूमत हैं, तो का करबो? चलो जीजी, लो चलो घरा। बड़े जन के जवाब दइ दियो जीजी, दइ दियो, दइ दियो, कौनो काम के नाई है, दइ दियो जवाब। बनवारी, तो तू अपन नाई है वनही के लइके रहो, और हम जाइत हन अपन नैहरे, वहीं अपन रहब, अपन करब खाब, नाई आइब अब तोहरे घरे, ठीक है, हम जाइत हन। हे बनवारी, हे सुनो, आपन हम चार ठू लड़िका छोड़ के तोहरे घरे नाई जाबे तोहरे साथे, ठीक है? नाही तो हमार लड़िकवे बगैर माई के होई जइहैं, वो माई कहाँ पइहैं? हैं? बताओ, हम तोहरे घरे नाई जाबे, एक पल के लिए नाई जाबे, ठीक है? चाहे तू हमसे मिलो और चाहे ना मिलो, लेकिन हम तोहरे घरे नाई जाबे। अब गिरे गड्ढा में बनवारी।